का ढूंढत है बे? अरे भैया। ओह नो! ये हम लोग जो कल खदिया छीटे रहे ना, हाँ, हाँ। तो सरवा एको खदिया दिखाते ही नहीं खेतवा में, समझ में नहीं हो कहाँ खदिया चली गई। एकदम तो पागल है यहाँ का, बैल के बैल है यहाँ। नहीं, ऐसे ना लगा था कि चुराए, लगा था कि हमें से बिन के या चुराए ले खदिया, ऐसा लगा था। पागल है तो खाद जवन है जमीन में गल जाता है, यूरिया जवन है जानत है, जमीन में पड़ते जवन है एक आध घंटा में गल जाता है। पागल है, हमार गुरुजी पढ़ाए हैं जवन है यूरिया खेते में गल जाता है। अरे नाही, लगा था केउ चोरी कइ ले गवा यार। एकदम तो बैल के बैल ही रहबे। पढ़े लिखे तो है नहीं, पढ़े होते तो का आवत। तब वो इतना खाद छीटे रहे, एक कप खाद दिखाई चाहे ना दिखाई, एक खाद ना दिखाई। एक अनपढ़ आदमी हो, तू हो जवन है जानत है कि यूरिया जमीन में गल जाता है। तोर खाद के बिन ले जाए? मान ला गल गया बाटे, हाँ, चला मान ला गल गया बा। हाँ, हाँ। हम ये खने से दिखाओ, दिखाओ, दिखा थे तो का? दिखाओ। पगला, उ जमीन सोख लग जाए। जमीन सोख लगी। एक उज्जर उज्जर बाना ना, ना। ई जान ले के पूरा जवन है दवाई खाद है, वही के निशान। सोख लेके, कहाँ सोख लेके, कुछ तो दिखाई चाहे। अरे पागल, यूरिया नहीं दिखात। उ जवन है जमीन गलाई रह जात है। हम जवन है इंटर में पढ़े यही जवन है। मास्टर हमार पढ़ाए पढ़े रहे, का बताई। अरे बेवकूफ है, एकदम बेवकूफ है, एक नंबर। ओ खड़े विच डांग खड़के, ओ खड़े विच डांग खड़के, ओदे हो गई लड़ाई अपार।